यार, अब 8 बजे से 8:20 होइ गवा यार। आदमी का करता है भाई, ये कहीं जल्दी छुट्टी करा। प्रधान अबहू वाला है। अरे सबके गाँव के हस प्रधान नहीं ना, अपने हियाँ के प्रधान प्रधान है भैया। जितना सबका देख नवा पुरान प्रधान अपने हियाँ का आए हैं, सब बढ़िया प्रधान आए हैं। हाँ, सही है भैया, सब बढ़िया है, अच्छा काम करिए। सब अच्छे काम करावत हैं। और देखत हैं मैदान, खेल मैदान इतना बढ़िया बनवा देत हैं, यहाँ लड़का खेले आराम से, कूदे ही में। ए भैया, पहलवा ना इतना इतना सार पानी भरा है। हाँ। और वैसे ने सब आवे झाड़े, वही पनिये में गिर गिर पड़े। ये तो सारे टट्टिए वही हो गया भैया, अरे, या जय राम, जय राम। का होत है? का होत है भैया, ये देखा तहा रास्ता बिरस्ता गड़बड़ाए गए रही। प्रधान जी अपने जो रहा देखा तहा चकाचक कइ देहे यहाँ। और बहुत जने का बहुत जगह पता लागत है कि प्रधान नालायक है, नहीं काम है, नहीं करौते। हाँ, प्रधान सही है। हाँ भैया, जनतवा खराब है। सही कहा था, जनता में कमी है, ओका ना केहू कहे, प्रधान सब सही है। जहाँ 1 लाख जनता है, तहाँ दो चार ठे नाराज रहबे करी है भैया। अरे का करबे, ई तो ससुर का एक कारबार है, मनई के प्रधान है, केहू चार मनई नाराज है, केहू चार मनई नीक है, खुशी है, तो ये है। दुखी है का, का करबे? हाँ। ये कहे भला ना होए, दुखी रहे। अरे भाई, और जेके हो जाए, खुशी रहे। और का, एक जनी जौन यहाँ है, वंदना दुबे का, इनका जौनपुर में, वो गाना गाए रही, "काहे बेच खाया आपन ईमान जी, घटिया प्रधान जी ना।" हुआँ का प्रधान खराब रहबे भवा। का घटिया, का प्रधान है, घटिया रहत यार कुलू, उनका प्रधान होइए, घटिया हमार प्रधान है। हाँ, सही बात है। हमार प्रधान गाना सुना। हाँ, नहीं बेचे हैं आपन ईमान जी, हमरे प्रधान जी। वाह भाई। कि नहीं बेचे हैं आपन ईमान जी। वंदना दुबे जी, सुन लीजिए, मैं आपके लिए कह रहा हूँ, सब प्रधान वैसे नहीं होते। नहीं होते ना भैया। आपने गलत गाया है। गलत गाया। कि नहीं बेचे हैं आपन ईमान जी, हमरे प्रधान जी ना। अरे नाली खड़ंजा हमरे प्रधान बनवाए। बनवा देहन भैया। और शौचालय घर घर प्रधान जी हमरे लाए। ला देहन भैया, बन गया। अरे हरदम ऊंचा करे आपन नाम जी, हमरे प्रधान जी ना। तो मैं वंदना दुबे जी से कहना चाहता हूँ कि हर प्रधान वैसा नहीं होता है। ना। सब प्रधान ऐसे नहीं है, तोरे यहाँ प्रधान होइए घटिया उटिया। हमरे जितना प्रधान है, सब बढ़िया है भैया। अमीर गरीब सबका देखेन, गाँव घर रास्ता जौन होता है, सब सही करावत, जौन उनसे होता है, करावत है। करावत है। आपके यहाँ प्रधान होइए, घटिया जहाँ होइए। हाँ। और घटिया तो आजकल जनता है, जब प्रधानी में प्रधान जी खड़ा होती, तो मेहरारू का साड़ी चाही, 5000 मिठाई चाही, 5000 रुपया चाही कि हम वोट देब। जब तू खुदे पैसा लेता तो प्रधान घटिया है, जनता घटिया आजकल के। घटिया। जनता घटिया है, जो प्रधान से पैसा लेता है, जनता घटिया है। काका हो, वोट का मतलब होत है दान देब। दान देब। ओका जौन है दान की तरह अपन चुप्पे दे चला आवा, ई मतलब न हुआ कि प्रधान आज बेचारे खड़ा है तो तू उनसे 100 रुपया ले लिया, 500 उनसे ले लिया, तो वोट देब, नहीं ना देब, साड़ी चाही, मुर्गा बकरा चाही, तो जनता खुदे है तो प्रधान का करे बेचारा? जब वो देहे बात फिर भाई, जब प्रधान हो तो वसूलबे करे। वसूले भैया। तो मैं कौन, ओका कौन कमी है? प्रधान तो ए बरे केहू प्रधान से पैसा वैसा ना लेके चाही। प्रधान का जब अपने जैसे नियम है वोट देबे तो प्रधान काम करे। हाँ। और जब भैया पहले से पैसा ले लेबे तो ये कहेगी, "हे, तू तो पैसा लेके वोट दे, तो वोट बेचे आ, अब कौन तोहार काम करी?" सही है। जब 2.5, 10-20 लाख खर्चा करे, तो हो बेचारा कुछ वसूले अपन। हाँ, वसूले। का करे? का करे भैया? भैया हो, जनता कमी आए, हाँ। प्रधान के सब कमी नहीं होता है। पैसा वैसा लेके वोट न दे के चाहिए। जेका समझा, अपन अच्छा समझा, जे तोरे लिए होवे, हाँ। अच्छा प्रधान होई के चुप्पे जाए के वोट दे दिया कि हमरे हित के प्रधान होए के चाही। हाँ, बस। अब अपने प्रधान दिखाता है, सब खेल ओल बना देता है, इतना बढ़िया गदेलन खेले लायक हो जाता है। बिल्कुल, हमरे यहाँ सब बिल्कुल काम होता है, सब देखता है, सब पूरा जौन है, खेल कूद का मैदान बन गया, बन गया। गाँव घर में खड़ंजा बन गया, जहाँ और जौन जरूरत है, ओका करबो करिहें, बेचारे 2-3 साल हैं, भवा उनका भय। हाँ, कितना कह दिए भाई, होता है। अपन, हाँ, करता है यहाँ बेचारे। अपने एक प्रधान बहुत सही है भैया, नवा हो पुरान हो, कबो गरीब दुखिया का मारेन डांटेन नहीं कबो। नहीं। जैसे वो अपन प्रेम से काम करन, प्रेम से पैसा देन, कम से कम को नहीं तो काम तो निकारत है लाइके, तो कम से कम रोजगार तो देता है। हाँ, सही है। चार पैसा कमात तो है महंगाई में। जौन महंगाई है भैया, हाँ, जौन पूछा। देखा था टमाटर 260 रुपया किलो, 250 रुपया किलो टमाटर। दाल 100। कुंदरू सार केहू नहीं पूछत रहा, चढ़ा रहत रहा पेड़े, मनई जौन है, पूछते नहीं रहेन। कुकुरो नहीं पूछत रहे। कुंदरू सार जौन है 40 रुपया किलो बिचाता है। हाँ। तो महंगाई बहुत भैया होता पे है, ठीक है, तो अपन काम करत जा, कुछ चार पैसा जहाँ आवे। ए भैया, इतना इतना पानी भरा रहा है। अउ का देखा ऐसे झाड़े आवा, वही मोलार पर आए। जोन गत रही भाई कि जिन पूछा तो सही। हमहू पहुड़ा रहे, टंगिया बाय जैसे गिरे भाई हुई पनिया मा। अच्छा, उन्हें रतिया हाँ, टंगिया बाय रहे, बतावा तो। वही भैया बभनौतिये में गिरा रहे हैं। टंगिया बाय ओकर हाथ फिर अरे। गोड़वा फैल गयो, हाँ भैया गिरे हैं। तो ये कहा रे, गोड़वा फैल गयो। टंगिया बाय का ता फैले रहे, कोनो हाथ गिरत फिर तिनको ऊपर चढ़ न ले। चढ़ ले, बैठ जाते। हाँ, तू करत है। हाँ। तो ओकरे बाद हाँ। बतावा इनका कैसे, अब तो नहीं गिरते हैं? अब का गिरा, अब तो प्रधान जी बनवाइन दे हैं। हाँ, तो काम पहले गिरत रहे भाई, अब तो बन गया है, अब तो चकाचक पेलम पेल। कहा तो हम मनैयन कहाँ गए? मनैयन यार, अबे अगुवाई नहीं ये बतावा, 8:30 बजत है, हाँ। कब काम लगवाए? प्रधान जी भैया बिगड़िए ना। अरे बिगड़िए तब हम का करी यार, बिगड़िए तब हम मनई बन जाब। देखा तब कहाँ है, अब ये तो लागे, काम उम लगा, मुँह जाते ही तई जौन है, उन्हीं नान्हे काम है यार, थाने से आए परे सांगीपुर, बेचारे भट्ठब जौन है, मनई ले गयन, मनई कुछ भाग गयन। नन्हे का है? हाँ यार, नन्हे लाल यार, 40-40 हजार रुपया बाँटे, यह बतावत रहने यार। अरे और का, कहाँ दे बेचारा जौन है, लायक सब भाग गयन, काम नहीं कर, वही जात ही कहीं दरोगा साहब बतला ली। हाँ। प्रधान के कह दिया, मोहर मार दिया जौन है, अब भेज दे, चला जाए थाने। हाँ, प्रधानो जी से काम लीन जाए भाई, जहाँ जाए परे, ओकर बेचारे प्रधान के कहे कुछ होए ना। कहाँ से देत नहीं रुपया का जौन है, लावा सारे जे लाए, असकी फसकी काम नहीं करे, भाग गया सब, ओकरा जा, जा, प्रधान के, प्रधान से बताए दे, हाँ, चली जाए, करी तुम सब अपन भैया काम हम देखा। ठीक है, प्रधान का लिया के चला जाए, जय राम, जय राम, जा भैया, चली जा, देख ली नन्हे लाल के चला जाए। जा देख ले, उ लिखाए पढ़ाए बा, बतावत है पुलिस उलिस में सब का मिला है, का कागज होगा। अपन अपन काम तो अब हम जात ही प्रधान के लगे बुलाए के लावे। चली देखी लेबर ओबर। लेट लागा था।